और भैया बहिनी सब ठीक हौ? चली बहिनी जाई मार्केट का आई, आज हमरे देवर देवरानी का बाटे शादी सालगिरह, सरप्राइज दिए के बा। बतइबे ना, याद होई तो ठीक बा, ना त देखो, उनके सबके तो याद होई, लेकिन अपने तरह से सरप्राइज पार्टी देबे। आज बढ़िया से आज केक वेक कटाइबे, घर द्वार सजाए के, मिठाई उठाई, जाई ले आई, साड़ी ले आई अपने देवरानी खाती। हम सही बताई थे ना, अपने देवरानी के हम बहुत मुहाई थे, देवर देवरानी, सही बताई थे। आ के के मुहात है तनी कमेंट कइके बताए। दखिनैया, या दखिनैया, चलबे बजरिया? हम जात है, चले क होए त आ चल। अरे का बात बा बड़की जिज्जी, आज बड़ी खुश नजर आवत हौ, कहाँ जात हौ बैग वैग टांग के? अरे या भतार काटा, तुहे काव बताई, रोज रोज तुहे बतावे ही परत बा। आज हमरे छोटकी के जनम, उ काव कहतिन, भुलाई गयन। अरे आज हमरे छोटकी के शादी के सालगिरह बाटे, त जनी घर में पार्टी वार्टी दिया बा, सरप्राइज दिया बा, त जा तनी कपड़ा उपड़ा पहिर लिया, मना कहा ना हुआ, ऐसे चलो, का कपड़ा पहिरबू, जा बड़ी साड़ी खरीद अपने छोटकी खाती, चले को तो चलो, छोटकी खाती और छोटके देवरऊ खाती। अरे मोरी मैया रे, यतना मुहात ही अपने देवरानी का कि जात यहाँ साड़ी लावे, यहाँ सास ससुर करते नाई है, एन्हे देख लियो। अरे बड़की जीजी, हमरे एक ठो जेठानी है दादा, अरे दिन रात नाधिया रहती, दिन रात खाली खाल झगड़ा तो खाली खाल झगड़ा। एक ठो बड़की जीजी वहीं देखा अपने देवरानी खैती दादा, सरप्राइज पार्टी दिए जाती हैं। वाह रे जीजी वाह, तोहरे जैसन जेठान सबका मिले दादा। का बात है दखिनैया, चलबे कि जाई हम अकेला? अरे जीजी, जब खुशी की बात बा तब ना चला बहू। चला, ए जीजी, तो एक ठो काम कर, 500 रुपया हमार उधार दे देती, त हम एक साड़ी ले लेतन, चलत बाटी सथवा में। अवस कहाँ रोज रोज मार्केट वार्केट करे के मिलत बाटे। चली जीजी, दियाबू बतावे, ये चली तो दियाबू तो चलबे, नाई तो नाई जाबे। या का भतार काटा या और यहाँ, या जानी त कहवा ना करी था। घर दिया बर दिया गाड़ खोदे पैनवा दिया जान कहा बा, वह वाली हाल बाटे। अब यहाँ हम पैसा वो दी, लइके जाबा करी पैसा वो दी। हे वो। का कहत है जीजी, दियबो कि नाई? अरे चलो हो दखिनहा, दे देबा उधार के कौन बात है, दिए के बा तो लिए के बा, चलो दे देबा, चलो। का भैया, तनी नीक नीक साड़ी देखावा तो हमरे देवरानी खाती, जना पहिर लिए ना तो खाली वही देखाए। भैया तनी एक ठो सस्ती देखाई दिया, 500-500 तक का, एक ठो हमहू लिया, बड़की जीजी अपने देवरनिया खाती तनका महंगा ली है, तो तनका नीक नीक देखा। देखिए ना आंटी जी, कितना बढ़िया बढ़िया साड़ी लगा है, जो पसंद हो वो ले लीजिए। देखिए कितना अच्छा अच्छा है। हरिया उतना हम देखते हई, लेकिन तनका झलकावा मलकावा देखावा, ई का हम सड़ियली सड़ियला देखावत बाटे। मने देवरानी दिया खाई तो एक पीस दियाहू बा तो तनका ढंग के दियाई, का मने सड़ा घुला ले जाई जाई दियाई। चल आंटी जी, बताओ कितना तक का चाही? 2000 तक का, 3000 तक का, 5000 तक का? हरिया नास पीटू, इतना महंगा नाई, 1000 तक का दिखाओ, 2000 3000 दादा, बिकाए बा का हमें? वही तो आंटी जी, ये साड़ी जितना हम दिखा रहे हैं ना, सब एक ही हजार का है, ले लीजिए इसी में का। चला भैया, यह हरियर की पैक कर दिया, अब ज्यादा दिमाग ना चाटो, नहीं अब हमार मूड गरम हो जाए तोहरे ऊपर। हाँ नहीं तो निकारे का मन नहीं, इतना बड़ा दुकान कइके कौने काम का। ये लीजिए आंटी जी, ले जाइए, इतना सुंदर साड़ी आपकी देवरानी पहन के उड़ जाएगी। ठीक है, ठीक है। कपड़ा ले आन बहिनी, अब जाई देखी खाना पानी बन के तैयार बाटे, बावर्ची लगा गए रहन, हई गा वही तो ठीक बाटे, तो नहीं तो चली बता बता आई। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अरे जीजी, कहाँ गए रहे हो? तुम्हें पूरा घर हिया ढारेन, पूरा चन्नी हिया ढारेन, खेतवा में गए रहन, मिली नाई। तुम्हें खुशखबरी दिया करा, कहन तनी गोड़ वोड़ धाई लियाई। हमें कुल पता बा, काव बतावे वाली है तू, हम जानित बाटे, लेकिन बताइब नाई, सरप्राइज तुम्हें साझे दिया बा। अरे का कहा थी, कहाबू छोटका, का कहा थी? अरे जीजी, आज हमरे शादी के सालगिरह हो, गोड़ छुइत बाटे, आशीर्वाद दे के हमार लंबी उम्र, हमरे सुहाग बना रहा है। आ जीजी, हई का झोरवा में लइके आयु है, बाजारे उजारे गरियो का? अरे नाही हो छोटका, ई आलू हुए, आलू गए रहन सब्जी लावे, यही ठेलिया बिकात रहा, तम के लाव लइके धई दिया ई। हाय नाही, और का? जा छोटका ना, नहाई धोई ले, आ तनिका तब तारे शादी सालगिरह चली जा मंदिर घूमी आओ। हाँ। चला बड़की जीजी, जब तू कहते हो तो जाइत बा घूमी आइत बाटे। हमारा मना रहा, लेकिन हम सोचन कहूँ जाई त तू गुस्सियाओ ना। चला जाइत बाटे, जाई का ना है, बलाई लियन है मालिक का, तो चली जाई। हाँ, हाँ, जा छोटकन के बुलाई ले। आ का ना है, कह दियो किला लड्डू अड्डू लाई ली हैं, चढ़ाई दी हैं, और यहाँ घरे बांट दी हैं, ठीक बा? चली बहिनी, देखी हलवैया का का बनाए है, कुल होई गबा कि नाई। चली अब घर सजावक बा, केक वेक का व्यवस्था करे के बा, वो कुल तैयारी कैली, तबली छोटका आई है ना, तबली हमार कुल तैयारी होई जाई। हाँ बहिनी, सुगंधवा तो बड़ा बढ़िया आवत है, लागत है बड़ा नीक खाना हमरे हलवाई लोग बनाए हैं। चलो, अब खानवा होई गया, सड़िया लायन, अब खाली खाल घर सजाई के केक कटावे के बाटे। आ तौली हमरे छोटकी छोटका आई हैं, तौली हमार कुल काम फिट होई जाई। तब सरप्राइज पार्टी जबरदस्त रही। चलिए, वही गाँव भर का नेवते हई, सबका एक बोलवहू परी तब खाए खाती। और चली घर सजाई ली, तब केकवा कटवाई दी, तब सबका बोलवाई खाए का। हाँ, सही। अरे मोरी मैया, हई सब के सजावा है जीजी? इतना कुल केक वेक और फिर सजावट, ई कुल इतना बढ़िया के करा जीजी? हाँ भौजी, इतना खर्चा के करा हमरे शादी के सालगिरह? अरे ललका जीजी, बड़की जीजी करिहाँ, और के करी तोहरे, और के बाटे? आय, ऐसन जेठ जेठानी पाई के धन्य होई गई, धन्य। शुक्रिया अदा करा, शुक्रिया। केहू के जेठानी इतना ना सोची है केहू बारे में। देख ले तहार जेठान, मने हो देखा, केतना साड़ी लइके आई, ओकरे बाद में का ना खाना बनवाए, पूरा गाँव नेवते हैं। हो देखा सजावटो इतना जबरदस्त किए हैं, तरन के केक वेक कटावे, ऐसन केहू करी? बतावा ई। ई हम सही देखित बा कि सपना देखित बा? एकदम हमें ऐसा लागत हम सपना देखित बा। पहली बार हमरे एनिवर्सरी पे इतना जबरदस्त सजावट भवा है। हाँ, बड़की जीजी सही बताइत बाटे। राम जाने हम इतना खुश हई, इतना खुश हई कि बताई काउ तुहे। हाँ, इतना बढ़िया कहियो हमार बर्थडे नाहीं मनाई गा। छोटका, सुबेरे बस तैयारी में हम लाग हई कि हमरे छोटकी का आज एनिवर्सरी है, तो हम काहे ना एकर एनिवर्सरी एकदम खास बनाई देई। तो देखा, हमरे दोनों परानी मिलके तहार इतना कुछ सजावट कई, कितना व्यवस्था कई के पूरे गाँव गढ़ी नेउत दिहन। हमके हमार छोटकी यही बहाना खुश होइ जाई। आ जल्दी से दोनों जने हमरे घर में किलकारी गुजवइहैं। हाँ, यही मारे इतना हम सजावट किहन है। छोटका, छोटकने जने, दोनों जने हमेशा खुश रहा, जुग जुग जियो, तहरन का लंबी उम्र हुए, सुहाग बना रहा है। हे भौजी, गोड़ धरी था, आशीर्वाद दे भौजी। भैया, तो तुहे हम आशीर्वादवा पहिलवै दइ दिहन, तू जुग जुग जिया, तुहे अपन छोट बेटवा मानित बा, देवर नाई, बेटवा मानित है, बेटवा। अरे हमार जिज्जी, हम धन्य होई गएन, धन्य। तोहरे जैसन जेठान पाके धन्य होई गएन जिज्जी, धन्य होई गएन। आज हमार बहुत मन कहत है कि हम खूब रोई। अरे पगला, खुशी के दिन पर रोवे के चाही कि हंसे के चाही? ई सब खुशी का आंसू है जिज्जी, खुशी के। चला अच्छा ठीक बा, हाली से केक काटा। ए ताती, ए ताती, केकवा काटो ना जल्दी के। काय काटी हम कब तक कलान? हमारे दोस्त लोग इंतजार करत है केकवा काटी। काट तो हम लेके जाई, जल्दी काटो ताती। कि जीवन साथी हम दिया और बाती हम, कि जीवन साथी हम दिया